बेवड़ा नाम है भैया। झज्झर बेवड़ा? हाँ। अच्छा, तू एकदम झरझर बेवड़ा हो रहा था। हाँ। अच्छा, तो भैया, ई का वाल है यार, तू ई बताओ पहले हमका। भैया, ये लस्सी आटे, छाछ आटे, हमरे गाँव के देसी। देसी लस्सी छाछ? हाँ। अच्छा, देखी तो भाई, लेमन ब्लू देसी शराब मसाला ही तो है भैया। देखा भैया, रिपोर्टर भैया, ये भैया क्वालिटी के ब्रांड है, हमरे क्वालिटी के ब्रांड है। अच्छा, ठीक है। ते छाछ हम देखे ना रहे। भैया, ये तोके एक चीज सही से खड़ा हो जा, कैसे हिलत है हमें पाती है भैया। तोके एक चीज बताई? हाँ। बिहार में एक जने रहन भैया, जौन पहाड़वा तोड़ दे रहन मेहरारू के चक्कर में। हाँ, हाँ। यह एक ही ऑनलाइन हमसे मंगाए रहन। अरे भाई, तो सुबेरे पेन है, शाम ताई का होगा, पूरा पहाड़वा गिराए देन है। अच्छा, अच्छा, और दूसरे दिन अपनो गिर गए रहन, सुने रहे। अरे, वो तो उनके गलती रही। हाँ, ज्यादा पी ले रहन का? वो तो उनके गलती रही भैया। हाँ। खाना ज्यादा खाए लेबे, पेट चलई लागत है। अच्छा, ये टंगी भैया, बाबूगंज में समय खड़ा ही, जने आवत अहाँ लहरात एकदम झंडा की तरह, जैसे पाकिस्तान के झंडा। देखिए, का लइके ढोवा। भैया नमस्कार, जय राम। भैया नमस्कार, जय राम। भैया, पहले कुछ पूछे के पहले ये बताओ, तुम्हारा नाम का है, पहले जान ली, हमारे चैनल वाले जितना देखे वाले हैं दर्शक जान तो लें। झज्झर बेवड़ा नाम है भैया। झज्झर बेवड़ा? हाँ। अच्छा, तू एकदम झरझर बेवड़ा हो रहा था। हाँ। अच्छा, तो भैया, ये का वाल है यार, तू ये बताओ पहले हमका। भैया, ये लस्सी आटे, छाछ आटे, हमरे गाँव के देसी। देसी लस्सी छाछ? हाँ। अच्छा, देखी तो भाई, लेमन ब्लू देसी शराब मसाला ही तो है भैया। देखा भैया, रिपोर्टर भैया, ये भैया क्वालिटी के ब्रांड है, हमरे क्वालिटी के आज तक ते छाछ हम देखे ना रहे। भैया, ये पैक है, अगर पी लेबे ना, हाँ। तो समझ ले, जैसे बड़े बड़े नेता मंत्री हैं ना, हाँ। सब भैया ऑनलाइन ऑर्डर करत हैं। ऑनलाइन ऑर्डर करत तो उहे लेके जात है भैया, दिल्ली लेके जात रहे। दिल्ली लेके जात है। हाँ, अगर तुहू पी लेबे ना, हाँ। तो समझ ले, अगर कौनो पेड़ो रहे बड़वार, वह पेड़ दिखाता है, पेड़ो रहे ना, तो उखाड़ के बहाए देबे। उ तो तोका देख के लागत है कि तू एक पिए है के, मतलब छछुआ पिए है का? भैया, हम पिए नहीं, एक बनाई थे। हाँ, उ देख के लागत है कि जैसे तू खड़ा है, हाँ। का नाम है, मुरझान पाती की तरह लागत है, तोरे अंदर बहुत है ना। जी है, तो ये बता, तोहार नामो बहुत सुहाना है, तोहार कामो बहुत सुहावना है, तू एकदम अनोखा मनई मिला है। और झज्झर बेवड़ा तो हम जिंदगी में नाम नहीं सुने रहे, लेकिन तोहार जैसे काम है वैसे नाम है। तो ये बतावा, ऐसी पिए का फायदा है भैया, एक अच्छा भैया, हमें फायदा ही है ना। हाँ। तोके एक पहले चीज तू सही से खड़ा हो जा, कैसे हिलत है हमें पाती है भैया। तोके एक चीज बताई? हाँ। बिहार में एक जने रहन भैया, जौन पहाड़वा तोड़ दे रहन मेहरारू के चक्कर में। हाँ, हाँ। यह एक ही ऑनलाइन हमसे मंगाए रहन। अरे भाई, तो सुबेरे पेन है, शाम ताई का होगा, पूरा पहाड़वा गिराए देन है। अच्छा, अच्छा, और दूसरे दिन अपनो गिर गए रहन, सुने रहे। अरे, वो तो उनके गलती रही। हाँ, ज्यादा पी ले रहन का? वो तो उनके गलती रही भैया। हाँ। खाना ज्यादा खाए लेबे, पेट चलई लागत। अच्छा, ये टंगिया काहे कितना फैलाया है? मतलब स्टैंड का था? नहीं भैया, लई लेबे, का नाम है, हम ना, एका हम नहीं पी जाने, एका सब हमका जिन देवा करा। हम रिपोर्टर है यार, एका काट जाओ, रिपोर्टर तनी के काटा जिन। पैसवा देबे? पैसवा? हाँ। पैसा ऑनलाइन है देब। अरे यार, ऑनलाइन? हाँ, के पिए के फायदो कुछ बता दे, तबे पियब। एके फायदा? हाँ। एक काम करा, बैठा। हाँ। एके फायदा बताई भैया। हाँ। एक अगर रात के पीबे ना, हाँ। खटिए पे मूत मर गया। अच्छा, उठे के ना पड़े। हाँ। देखा भैया, कितना बढ़िया में फायदा है, खटिए पे मूत दे, लाइफ उठे के ना पड़े, तो ठंडी में भाई बहुत तकलीफ होत। और दूसरा फायदा सुनो। हाँ। कितना भी ठंडी पड़त रहे, तू बिना रजाई के सोई जावे। बिना रजाई के? हाँ। हाँ, वो तो हम कइयो जने के देखे, ये कप्पी के कहूँ भी सोवा रात में ठंडी जनात नहीं। और एक चीज और बताई, हाँ। किसान है ना तू? किसानों का काम करत होगा खेते होते हाँ, खेते होते काम करी। तोरे 10 बीघा खेत है ना, ट्रैक्टर की जरूरत ना पड़े। अकेले जोत डाओ। अकेले। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अर्धा बन जा। ये समझ ले, ये एमा 120 जड़ी बूटी से का बनी है। अब समझ में आया, तबे केजरीवाल इतना दिन अनशन पे बैठा रहे ना, ये लेत रहोगे, तू ही चोरी चोरी पहुँचावत रहोगे। भैया, चोरी की बात नहीं है। हाँ। कुछ चीज ऐसा होत ना, गुप्त रहत है। हाँ। सबको बतावा नहीं तबे एक महीना कुछ खाए नहीं रहन, ये पिया देत रहोगे। भैया, एकदम किसान आंदोलन भरा है। हाँ, हाँ, सुने रहे, सुने रहे। केजरीलाल ये भैया बोलाए का होगा थी मंगाए, ये सबके पियाए रहने। तबे सब दुई दुई महीना दुई दुई महीना आंदोलन करें भैया, बिना खाना पीना पानी के, जानता है। मतलब इतना अच्छा है। अब ये बतावा, तू उठ सकत है कि उठावे के पड़े? भैया, एक काम करा, हाँ। उठावे के तो पड़बे करे यार। हाँ। राजा आदमी जानता है। हाँ। उठाए दे, तोहार मेहरबानी होए, खातिन जाए के है बहुत दूर। हाँ, तो कई दिन में दिल्ली पहुँच जावे लइके? भैया, ये दिल्ली पहुँचे तो यहाँ पैदल रहिए तो एक महीना सबके लागे। लेकिन हमरे पास कुछ है ट्रिक। ट्रिक ये है भैया, दो पैक मार दीत है। हाँ। दो पैक में भैया एक्के घंटा में पहुँच जाइत हम। एक्के घंटा में तीतिर होइ जात है। तीतिर? हाँ, तीतिर ये तीतिर भैया, जैसे जहाजिया जात ही। अरे बाप रे, इतनी ताकत यह है। भैया पूछा जिन। अच्छा, ला तनिक उठा तो, उठा, उठा। तो भैया, कितना दी तोरे छछवा के का? भैया, ये तो सबका दीत 70 रुपया में। हाँ। तो हमको 50 दे दे। 50? हाँ। चला ठीक है, ऑनलाइन चलावत ना? ऑनलाइन? हाँ। ये का होता? हुआँ पैसा फेंका भी नहीं, तोरे में गिरिए आएगी। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। पागल है का यार? पैसा फेंका जाता है? हाँ, मोबाइल में फेंका जाता है, मोबाइल में गिर जाता है। भैया देखा, हम बहुत पुराना आदमी है। हाँ। बहुत पुराना बिजनेस है। हाँ। एक हाथ में दीत है, एक हाथ में लीत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो चला ठीक है, कौन सा दी हुई है पैसा, चला वही जीपे करी था। आवा, जल्दी आवा। भैया, इनके नाम रिपोर्टर, एक बार इनके नाम लइ लिया चैनल पे, और इनके तू चैनलो बनाए होबे, सुने ही चैनलो बनाए है, तो हम बहुत नाम सुने ही। तब है तो ऑनलाइन सब मंगावत ही। हाँ, देवेंद्र तेजा कह के इनके चैनल है भैया, इनके देखा, ई शरबत जौन है, बहुत बढ़िया शरबत है। हाँ। एका पिए के बाद एका खासियत हमरे मुँह सुन ले, बताए दे। लड़बड़ात ही है। भैया हरिन को बताए दे, हाँ, जेका मंगावे को है ना, देवेंद्र तेजा पे जाए, वहीं कमेंट करें, उनके घरे पहुँचाए दे। पहुँचाए दे, और एका खूबी सुन ले भैया, एका पिए के बाद बिस्तरे मूत दे, ठंडी में उठे के ना पड़े, कम्मर हटावे के ना पड़े, सीधा नीचे करा, भन्ने से होई जाए। भैया, एक चीज बताई। दूसरा नंबर बताए हैं कि बिना कपड़ा के दौड़बे, ठंडी लगबे न करे, दूसरे दिन भरे बर्फ बन के रहबे। तो का बताए भैया, कुछ डॉक्टर आ रहे हैं हमरे घर। हाँ। कहन चला एक हमका दे दे, दवाई के रूप में बेची। हाँ, हाँ। हमारे एफआईआर करवाए दे रहे हैं। हाँ। ये अंतु थनवा में। हाँ। हाँ भैया, हमारा बिजनेस उजनेस बंद करवाए दे रहे हैं। हाँ, हाँ। लेकिन भैया, ये सब क्वालिटी का काम है। लेकिन तो आज जौन ई दवाई है ना, ई दवाई इतनी बढ़िया है कि एका सब बस के हो ना बा, पियब जे पी ले ना, वो जान ले कि या तो बचे या तो बहुत आगे निकल जाए। भैया, हमार बात तोहरे समझ में ना आए। एक काम करा, हमका जाए दे भैया, हमका दिल्ली जाए के है। जाए दे इनका। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।